हम हैं ढोंगी बाबा और चोर छिनार, जिसका घर भी लुटवाना हो, आओ मेरे पास। अरे गांव टोला कस्बा हिलैलू गली गली, देखते तोहके मनवा में मच खलबली। का भवा हो भैया इनकरे? इनकरे जब हम हीरा बल्ली बे। ए! काहे गुस्सान जाता भाई? बड़ा गरमात नहीं यार। लमका कीरा का लेबा? ठीक है लेबे? अरे अउबा बाबा, तार हुआँ हगत हगत गांड पिराए, हमार हियाँ पकड़त पकड़त गांड पिराए। जब बनाए तब खाई लेबे बड़े बड़े और निकाले चल देबे छोट छोट। अरे रुका रहू रे, आवत है, रच के निकलत है। आइए, आइए, आइए। बस, बस, होई गया, होई गया, होई गया। आ गया, ये करत है, और जल्दी से आवे कि नहीं? जैसन मौसम बनत बाटे, ओसन तू सब डुबोई देथे नैया हमार से बन के। आ जाए, बड़ा काम काम करे पड़ा है, वहाँ पर हम कौनो देख दाख न ले यार, हम ही सोचत हई। अरे चेलवा, उठ, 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 कौनो सारे देख ले ही कबाड़ा हो जाए पूरा। गड़िया हमार तोड़ दे, जो दो चार हड्डी बचा बाटे, वो छोड़ दे। अरे, का बताई चेलवा, जाना तू, लागत है ज्यादा हग दिया का? हमहू कैसे लागत है कमजोरी। ला उठावा। उठा। अरे बाप रे। दे हमारो थोड़ा अटैचिया। ला पकड़ा। अटैचिया दे, ओके नहीं। अटैचिया पकड़ा। थोड़ा तो सोने दे। चल आओ, अब का कहती गाँव आए गो, अब गाँव चलत है, समझे? हाँ। गावा, गावा। हम हैं ढोंगी बाबा और चोर छिनार, जिसका घर भी लुटवाना हो, आओ मेरे पास। अरे बाबा, ई का गाय दे, अब वहीं चाव नहीं, हमसे बुटुर जा भाई। गलत गाय दिया का? तब का ना, सही गावा, सही। अच्छा, मतलब सही गाई। हाँ, ई तो टेटान गावत है, जे के सुने भाई तो हमें वाट लगाए दे। नहीं, नहीं, सही गाओ, अब सही गाओ। हाँ, सही गावा, चला। चला। अब ऐसे मत गाया। हाँ। मैं चपाई जा भाई। बता, अच्छा, एक ही गावत ही, देख, ई वाला सही लगे। हाँ। सुन। आई गए, आई गए, आई गए। का गावत है? हाँ? कुछ दूसर गावा, आई गए, के आई गए? अब हम मारे तो हगी दे, आई देते ही, समझा? अबे नहीं हगे है। हाँ। मार देता गुरु जी की। अब अच्छा। कौनो सारे देख जाई तो होई गवा, वहीं कबाड़ा हो जाए जे इज्जत की। नहीं गुरु जी, गाना गावा, सब ग्राहक मिली ना। हाँ, गावा तो ही ना, सुना। हाँ, चला। आई गन, आई गन गाँव में तोहरे दूठी ढोंगी कबड़िया हो, दवैया बड़ा बेकार बेचथिन। ई सही बना? हाँ, अब मजा आए। मजा का है, कोनो पाई गए धोतिया लथोर के मरही हुई। हाँ। कहूँ मनई दिखात हन गोलियान। आओ हाँ। धंधा होई जाए। और यहीं तरह अपन झंडी पंडी गाड़ा जाए। चल, वहीं जब हाँ। धंधा होई। ते कहाँ करे गांड कुदाई रे? हाँ? अरे मोरे माई रे। लगत ते माल उल के मिले गे रहे ना? हाँ। अब तोरे माल के हम फंसाऊ? नहीं। अब ते मरबे, बहुत जल्दी मरबे। ना। अब ते मरबे। अब तोरे माल फंसा के जा कोपचे में लिया के। नहीं। ना, ते मरबे बस। अब ते मरबे ये। हम मर जाबे? तब का मर जाबे। हम सही अब मर हम यहीं मर जाबे। 10 मिनट में, 10 मिनट में। मर जा, तोरे माले जा मिल के आओ, लिया जा। ना, हम ना मरब। ते मरबे। ना, हम ना मरब। ते मर जाबे। हम सही मर जाबे। मर जाबे, क्या रे, बतावे, मजा देना रे। नहीं, हम ना मरब। अरे माई, हाँ। पूछ चला, पूछ चला। अरे मोर माई। का भवा हो भैया इनकरे? इनकरे जब हम हीरा बल्ले बे। हे। काहे गुस्सान जाता भाई? बड़ा गरमात नहीं यार। लमका कीरा का लेबा? ठीक है ये बे? ठीक कह ले बे। बाबा खलके में लेते का बे? बड़का ये ठीक करे उपार उनात ना ही ते। चला यार, ये सब मर जाए, हमसे सबसे का ले लेते, पैसा हमके जनता ही है। अरे बाबा, रुको, रुको। अरे, हमारे बाबा खलके में लेते का? हाँ। अरे, जौन जौन चीज मालूम बा, गाना, म्यूजिक, डांस, एक्शन, रिएक्शन, सब जानत हिन। मरा मनई जिंदा कर दे, गोरू, बछरू, भैंस, छक्का, पक्का, सब, सब सफा कर दे। हमें ये अगर छक्का जरूर नाई बा। अरे, कीड़ा काटे में करे। हमें बता की का जरूरत बा? हाँ। डॉक्टर की। बाबा साहब के ना जरूरत बा। अरे बाबा है न, कीड़ा नजर झाड़ दे, इतना दिन ठीक हो जाबे। मार दे का निकाल के एकरे ऊपर एक ही फूंक, अबहीं तुरंते भसम होइ जाए। मार दे बाबा, मार दे, मार दे, सारी गांड लाल हो जाए। फेंकत है तू बाबा? फेंकत है? हाँ। बाहर रुका, फेंक दे, इथे लोग ना फेंकत है, खाबा? रुका रहा। ऊपर देख, ऊपर देख बालक तई। बाबा, बाबा राय दे, बाबा राय दे। राय दे, हम तोका हल्के में ना लेब, हल्के में ना लेब, बाबा। कंट्रोल में आई जाती। अरे जाने थे, जौन मोहम्मद रफी सुने, मोहम्मद रफी? हाँ, हाँ, हाँ। अरे आपन कंठ निकाल के उनके दे रहे हैं। तो अच्छा गाना गा लेते हैं। जी हाँ। बतावत है। हाँ? चलवात है? डाला बाबा जी। बंद कर दे। बैठा बाबा, बैठा। बेचारा देखा तू तड़पता है और तुमको मजाक लगता है। हाँ बाबा, ठीक करे, ठीक करे का। हटा हुआँ से, हटा हुआँ से, छोड़ा। अरे यार, अभी ठीक हो जाए, करे मलवा से कैसे मिलबै? हटा हुआँ से। चला हट जा। देख, चलो, अब फूंक मारा, तुरंत ही कीड़ा आए। चेला, ई जड़ी बूटी एकरे मुँह में डाल देता। बाबा जी, ई तो बवासीर की दवाई है। बवासीर की दवाई ये है। बवासीर और जौन का कहते हैं सांप होत है, बवासीर और सांप के बहुत बहुत पक्की दोस्ती होत है। जब ई बवासीर वाला दवाई ओकरे का कहते हैं जाए ना लीवर में मिक्स हो जाए। मिक्स हो जाए, ओकर जब भगवासे बंद हो जाए तो सारो बंद हो जाए। हाँ, जड़ी और जौन विक्स रहा था कीड़ा के अपने आप गायब हो जाए। हाँ, यही हमारा आयुर्वेदिक डॉक्टर है हम सब, समझे? बाबा जी दे दी। नहीं, जिन दा, जिन दा, लाई और रखी दे। ला। देख नहीं, बाबा जी दे दें, बाबा जी दे दें। एका का करी? गड़िया में डाल ले। हाँ, और का? खाई ले, ओके मोहना में डाल ले। हाँ, सही बा। अब लेट जा रच्ची। हाँ, हमार मुड़वा पे चढ़ जा। देखा, इसे मर न जाए। ना मरे, तू दूर रह। मरत हम बतावत है ना। बाबा जी, अच्छा वाला दवाई दे नहीं अब। दे तो चेलवा, ओकर गोड़ रच्ची पकड़े रहो तो चेलवा तक। बाबा, हम तोरे बाते विश्वास ही नहीं मानते, तू ढोंगी फोंगी है यार। एका ओलार के गांड मारे चाहत है तू। ये बाबा, काहे मार डाला? मार डाला, बड़ा मार डाला। तोके ढोंगी देखात हई हम। हम बच्चे पाखंडी दिखात है। हाँ। ऐसे आड़ा बाड़ा लागत है। अरे बाबा ते हल्के में थे। बाबा जोन जोन चीज खड़ा कर दे हैं तो खड़ा न कर पावे। बालक, तोके समझ में नहीं आवता, हम ढोंगी पाखंडी तोके नजर आवत हई? हाँ? हाँ। जोन का कहती होता फेमस वाले एक्टर हैं ना? हाँ। मोहम्मद रफी। हाँ, हाँ, हाँ। उनके हम अपन कंठ दे रहे, कंठ। अगर तोके हम एक गाना सुना दी त का कहबे तई? हाँ? तब तोका कहा बाबा है। कह देबे? हाँ। कह देबे? हाँ, पैरे छू ले। पैरे छू लेबे? हाँ। अरे यार बाबा कितना फाई फाई बोली, नहीं समझ में आवता। इतना ना फाई फाई ताकि कि ये चपाई जाए, ये नहीं चक्कर में। ते कौने गाना ते सुने चाहते बताओ? बताई कौन वाला? प्यार वाला। अच्छा सुन। सुना दे बाबा बढ़िया से। सुनाई देत है। हाँ, सुनावे। कान आपन निकाल के बाहरे रख के सुन। चल, चला बाबा। जाने से उसके जाए बाहर, आने से उसके खाए बाहर। बड़ी मस्तानी है मेरी दिलरुबा। अरे यार, ई गाना हम ना गाए, अब दूसर गावे का भाई, बड़ा ही फीलिंग में चला जात है हम, दूसर गवावा। बाबा, जोन तो हम मलवा रही, याद आवत का? अरे का बताई बे, का कहतिन, दू चार दिना से फोन नाई करे हो, बड़ा मन बताता है एकदम, ओसे बात करे ना, कसे भरे में आए, कजनी कौन गाना गवाई देन, दूसर सुनाई देते भाई। हाँ, सुनाई दे, सुनाई दे बाबा। हाँ, बड़ा खुशी गवा एकदम। हाँ। दिलवा में पूरा उलिया गवा। ये हमके कीड़ा काटे, हमार गोड़ जरा तो उसमें गाना लगा बैठा ही। सही बात, सही बात, सही बात। तोहार इलाज होए, तुरंते होए। गाना उना सब बगले रखा, बेचारे के सही कह दे। मर जाब तब का इलाज होए का? करत है भाई, कर यार, चलवा। हे, बसकवा पर थे उतारा रच्चे अपन लेमड़वा। बस कर चेलवा, रखा ही दे। अरे गांव टोला कस्बा हिलैलू गली गली, देखते तोहके मनवा में मचे खलबली। गाना साना साइड में रखा, पहले हमार इलाज करे। इलाजवा तो करत है। इलाज करते कि गाना गावत है? अरे उ मंतर हवई, मंतर। मंतर हवई। जोन किरवा काटे रहन, उ मेल रहन, फीमेल? मिमेल रहा। मिमेल रहन? हाँ। हाँ, तबे तो एकदम ओके एकदम हिलाई हिलाई मगावत है। उलर जा, उलर जा, उलर जा, उलर जा। अरे, अबे ना, का यार, नहीं, नहीं। बाबा जी, हेमा मालिनी वाला दूध पियावा और रूपा के चड्ढी खियावा। अबे ओकर चड्ढी नहीं, टट्टी होता, टट्टी। अच्छा हाँ, टट्टी, टट्टी। चल हमके मंत्र लगावे दे, अब बोला ना तू, तू जिन बोले बे। हाँ, हम ना बोले। जय महाराज की जय। खबरतमा महाराज की जय, तिलकटवा महाराज की जय। आवा झाड़ के, झंडू झाड़ के। नहीं, नहीं। का करे राम? काटे मा? नहीं। झगड़ो मारा। उठ जा बालक तू। उठ जा। उठ जा, उठ जा। बाबा। अरे यार, तू सब झूठौ टेंशन ले है। हाँ। यमराज के लगे करे है, वहीं हम गवाई भैया। जानत का बात भैया? हाँ। एकरे कुछ काटे नहीं बा। तब का हुआ बा? एकरे जो बड़का वाला चुटवा नहीं होते, हाँ, उहइ सार काट ले बा। ये अंदवा भी कतरा नुम्मी। अरे, ई बहुत ढीठ हो ना, लाइक खोदत हो घपर घपर। हाँ, वही बिना। चला, लिया जा, हमार पैसा लिया। पैसा वैसा लियाओ, चलिए। चलिए हम सब। अब हम जिंदा होइ गए, अब जा माले से अपने मिले। बाबा जी, पिसा कोई का बात है? हाँ, हाँ, जा, जा, कही का हो? जा, कही का। तोहरो कुछ लगावा का? नहीं, हमें वही किरवा काटे रहने, अब हम जिंदा हो जाते, माले से मिले। आजकल के जनरेशन सही नहीं। हाँ। जमाना खराब बा ना। हम जाते माले से मिले। जा मिल का। उनके कह दे पैसा लेके आओ जल्दी से। जल्दी लेके आओ, हम सबके पेशाब लग जाए, दिक्कत हो जाए। 400-500 काम हो जाए, तो चला जाए घरे। घरे यही प्रयागराज वाला ट्रेन पकड़ा जाए। हाँ। पहुँचब अपन नेवादा में, हडिया में। हाँ, हाँ। कमवा होई गा बाबा? कमवा होई गा। मगर बाबा जी आए ना अबे तक। हमके लागत है चूतिया बनाए से हनेन गएन, तेल ला दई। चला घरे।